यही चैत के महीना रहे और एको लड़की एको लड़के से प्यार करत रहे। और का कहतिया, चैत के लहर बहर खूबे चढ़ावता। वाह, वाह, क्या बात है रौनक भाई। ई त चढ़ली जवनिया में अगिया लगावता। वाह यार, क्या बात है। तो आज बिरहा कलाकार रौनक उर्फ छलिया आ रहे हैं बिरहा गाने के लिए और देखना है, यहाँ पर दर्शक लोग सब कोई बैठे हुए हैं और हम उनका स्वागत करते हैं। हमारे पास में शुभम विश्वकर्मा उनका स्वागत करेंगे, थोड़ी देर में आने वाले हैं। आइए भाई। स्वागत एवं अभिनंदन किया जाए। भाई बहनों, आप सबसे हमारा निवेदन है कि हम कुछ ही पल में यहाँ पर पहुँचने आए हैं। ये देखो। अबे यार, क्या हो गया तुम्हें? यार, इतना गर्म लटका दिया, साला गिर जा रहा है। हाँ भाई, क्या हो रहा है? सब सही है भाई। आज इतना मुकाबला होगा टक्कर का? मुकाबला नहीं, एकदम सीधा टक्कर। अरे यार, ये क्या कर रहे हैं? अच्छा, चलिए, करो इसको। आप शुरू करो। पहले अपना भाई, जो दर्शक आए, इन लोगों का जिस परिचय दिया, ओकर बाद परिचय? हाँ, अच्छा अच्छा बिरहा सुनावा इनका। बिरहा, अच्छा से अच्छा बिरहा सुनाऊंगा अच्छा यार। से अच्छा, ये सब कुछ सुनावा यार। हाँ, हाँ, बात सही कह रहे हो। ताकि यूपी बिहार के मनई जाने कि हाँ, कुछ इलाहाबादी करत ही। हाँ, हाँ, बात सही कह रहे हो। तो चला, शुरू करा फिर, का दिक्कत है? शुरू करा। कर रहे हैं भाई, आप लोग बैठ जाइए। का यार, मंजन नहीं करे का? मैं भूल वूल गया यार, हमको ना आता। कृपया हम सभी जनता से निवेदन करते हैं कि अपना अपना स्थान पकड़ के बैठ जाएं। गावा ये तो मरावा बात तो ही। बताइ दी भैया। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। वॉल्यूम तेज करा यार। वॉल्यूम तेज करे। वॉल्यूम तेज कर। वॉल्यूम के चक्कर से। वॉल्यूम हुआ इंद्र महाराज। वॉल्यूम। अरे, वॉल्यूम यहाँ है यार। वॉल्यूम तेज करो। सुनिए आया। पागल हो क्या तुम? चलिए ठीक, आइए भाई आप। अरे! अरे वाह यार, वाह, वाह, क्या बात, क्या बात है यार, वाह, वाह, वाह भाई, वाह यार, वाह। वाह, वाह। चुप रहो, चुप रहो। अरे बुढ़वा के जैसे कि बोझवा लियावा। शांत हो भाई, शांत हो भाई लोग, भाई लोग, बैठ जाओ, बैठ जाओ। अभी क्या कर रहा है रे? माइक बहुत तेज है क्या? पुराना माइक है क्या? अरे नया है भाई यार। नहीं, नहीं, वॉल्यूम सही है, वॉल्यूम तभी भाई सभी दर्शकों को दिखाएगा। अरे लाई, बिरहा का गाना भाई। अबे साले बिरहा गाउबे हियाँ आई यार। तो हमारे भाई आज गुड़िया है, गुड़िया का बिरहा आपको सुनाना चाहता हूँ मैं। सुनना चाहते हो आप लोग ना, तो सभी दर्शकों को हमारा निवेदन है, बैठे रहना। अरे सुनाऊ भाई करबे, बोल भाई करबे यार। अरे यार भाई। दूसरे को बुलाई दी क्या? अरे। इधर आवा बैठा। अरे आवाज हमके ज्यादा फिट है यार। अरे गोझा लाई के चला हो बुढ़उआ। अरे गोझा लाई के चला हो बुढ़उआ। देखा नहीं तो नदिया किनारे। देखा नहीं तो नदिया किनारा। जैसन बुढ़ऊ, जैसन बुढ़ऊ तो खाए लेहन मुँह में, वैसन नीचे, वैसन नीचे निकलै लागे गोना, वैसन नीचे। तो हमारी तरफ से भाई, शांत रहो भाई, शांत रहो, शांत रहो। आप सभी दर्शकों को हमारा निवेदन है, बैठे रहने, बैठे रहने। रौनक तो भाई, इसी दम पे तो देखो भाई, हमारे नाम दिया जाता है। धर्मेंद्र कुमार भैया, धर्मेंद्र कुमार, धर्मेंद्र कुमार भाई, देखो हमारी तरफ से भाई 100 रुपये की पुरस्कार है, उनका नमस्कार करना चाहते हैं। चलो ठीक है। अरे बहत बहत चली गई नदिया किनारे, अरे बहत बहत चली गई नदिया किनारे, बक्सवा में मिलल बा तोहरे के मारे। अरे बहत बहत चली गई नदिया किनारे, बक्सवा में मिलल बा के मारे। भाई यार, तुम लोग वॉल्यूम तेज कर रहे हो, बिरहा हारमोनियम बना रहे हो, तुम यहाँ ना आ रहे हो। डांस वांस कर लो यार। डांस करना हम बाद में करा देंगे। बैठो, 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 लाइन बैठो, लाइन। कोई साला चड्ढी खींच रहा है, कोई पजामा खींच रहा है। 100 रुपया दे दे जरा। हमारा दिन के, हमारा दिन के तू रात कैले बाड़ा, सैया भारे। एक आध भोजपुरी हो जाए। भोजपुरी? हाँ। अरे मान कारी छोड़ दीही का ई स्टाइल, भोला ई स्कूलिया में कैसन लड़ाई। वाह, वाह यार, वाह, क्या बात है। रौनक भाई उर्फ छलिया। शांत रहो भाई, शांत रहो। और कोई मन भतर कटनी भतार के, भतर कटनी भतार के फसौली, नहीं तो ओकरे में लासे हो तलासे। हमर सेजिया पे रहे उपलासे हो रहे तासे। वाह, वाह, क्या बात है यार, रौनक भाई, बात जमा दिया यार। गाड़ पैबा मोहब्बत का झंडा, मिसिर जी, मिसिर जी, तू त बड़ बड़ा डंडा, मिसिर जी, तू त बड़ बड़ा। रौनक छलिया। कहो बोलाए को ना, गाँव बोलाए ले, पैसा ना ले, बाकी फ्री में कह दे। नंबर उम्बर बताए दर्शक लोग के, ताकि जान ले तो बोलावे ना बाद में। हाँ। 9092। ओके। 9496। लिखो, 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 मोटे 9092। 96। 96। 77, 77। 75, 76। 77, 77। हाँ, ठीक। हाँ, वही है भैया, नंबर। महीना रहे और एको लड़की से प्यार करत रहे, उ का कहतिया, चैत के लहर बहर खूबे चढ़ावता। वाह, वाह, क्या बात है रौनक भाई। ई त चढ़ली जवनिया में अगिया लगावता, लुधियाना में काटता रजानी। वाह यार, क्या बात है। तू त लुधियाना में काटता रजानी, राजा घाम लागता है, राजा, वाह यार, क्या बात है। बाहर में काटता हरा।